अरे हमार भैया आई हैं, जल्दी करा, जल्दी करा। ओके बैठाई दे, उ बनावे कि ना? हाँ? हाँ, तोहार हन बारह बनावा। बोला। जल्दी जल्दी बारह हो गया। बरत नहीं बा दुकान बारह? हम सीरियल देखा थी बारह। अरे सीरियल देखा थी। नहीं। अरे, बन गयो चावल रेनू? देखा भैया, आज बोलते ना, मतलब सीरियल देखत है। यार देखा महारानी के बैठी है मोबाइल देखे, मोबाइलिया वहाँ पटक दे भाई। वहाँ रिश्तेदार आए गए, चाहिए बना हो भाई। हाँ? बनत ना। बनत है? ये बनत तोहर चाय, अबहीं तक पनियो नाई गरम है। और एके बैठाई दे हो यहाँ, 12 बिना तोहरे सहूर ना हो, तू नाई बार सकत हो। नहीं। हाँ? बनावा। बंद करा तुरंत मोबाइल और तुरंत चला आग बारा। ना बनाए। ना बनाई? अब गुस्सा जिन लगवाओ, आए गए हैं रिश्तेदार। हाँ, दा मोबाइल। मोबाइल वोबाइल ना, पहले आग बारा, तुरंत एकदम बारा। कहो तो चिल्ला चिल्ला, तू सब खाना बनवा जावा, चाय बनवा जावा, रिश्तेदार का कहिए सुनिए हो। हाँ, तो वही चीज ये कहा थी ना, देखत ना हो। हमारे रिश्तेदार थोड़ो ना है। हाँ, तो हर रिश्तेदार अब तक भैया आई है। अरे, हमार भैया आई है, जल्दी करा, जल्दी करा। ओके बैठाई दे, बनावे कि ना? हाँ? हाँ, तोहार हन बारह बनावा। तुरंत चला बारा, तुरंत एकदम। ना बनाए। अब गुस्सा जिन लगावा, कहा थी। वहाँ के आदमी कुल बैठा है ना और अगोरत है कि चाय, हम सोचे चाय वाय बन गयो, एके बैठाई दे, ओके बरही ना होता, तय हट रे, तू चला बारा, तुरंत चला बारा। हाँ, इतनी बड़ी में चाहिए बनाऊ ना सहूर बा। हाँ, चाय वो बनाए, तोहरे रहते हुए चाय बनाए वो, चला तुरंत बनाओ, उठा तुरंत। इधर कहते चला बनाओ तुरंत एकदम, आग बारा फट से। ला, ला, सलाई। बैठी हैं, 1 घंटा से मोबाइल देखे, सीरियल देखे। नाही देखी ना। हाँ, ऐसा सज गई जना तो नहीं देखुअरवा देखे ही आवत है। कब्बे से कहे रहे कि चाय वाय बनाए दे, पहले यही नाते फोन करे रहे कि चाय वाय बना के पहले रेडी रखा। उन्हन जब दुआरे पाए गए रिश्तेदार, तब चली नहीं आग बारे। बड़ा निक अगही बरत ना। बड़ा निक का बारे हो तू, बड़ा ना हो। लकड़ी में बड़बे ना किए, पानी इतना बरसत हो, गैस भरा। इतना लकड़ी पता ना कितना बिना हो गई, गैस भरावे बिना। तब बना के ले जाना। अब बोला जिन, जल्दी बनावा फट से एकदम। ला बार दे, बनावा। बार दे आई तो बनावा, यही कब से अब अबहीं तक पानी नहीं खौला तनको। 1 घंटा से बैठी है, बैठाए दिन अपना बैठी है, इन्हें सीरियल देखे, एक कहीं ना कहाँ चला बनावा। पहले ही नाते फोन करे, रिश्तेदार आई गए, फट से बनाए के एकदम रेडी रखा, हम चलते ही तब तक उन्हन के बैठावत है एकदम। जल्दी से बनावा। ला बनावा। बनावा ना, बनावा फट से, तुरंत एकदम। ला बनावा। अब मूड जिन खराब करा। अब बनावत है ना, ना? हाँ, अब भाई तोहार भैया आई होते ना, तोहार बाबू, अरे अब तक तो कुल बन के रेडी हो गए होत, रेडी हो गए होत। हमें नहीं और बनावे जा। तै रहा दे, तै रहा दे, अब वहाँ ना बनाई, मूड खराब होई करे। तुरंत चला, एकदम बनावा फट से एकदम। हम ना बनाए। हाँ, तब वहाँ रुका, हम बतावत है, अब वहाँ आवत है, अगर ना बना रहे तब बतावत है। बनावा जल्दी जल्दी। हम ना बनाई। भैया बात तो बताई। तो बनावत मारे में सीरियल देखत रहे। हाँ, जिन बनावा। A few moments later. चाहो बना रे। हाँ, आवा। ले जा, तुम ढकेल लो ना, सब ले जा। खाली बोलहिन बिदा है। कौनो काम कही जाए, सुनाए ना। ये खाली भई से बैठी रही हैं, इनके न कौनो काम के, न कौनो काज के, न कुछ, न कुछ, खाली घूमी हैं यहाँ। का करी? कुछ ना करब। का करबू? तू का खरीद है? हम तो आए हैं ना, हम नहीं खाई, मैं करबे करब। का करे? खाली बोलहिन बिदत हऊ, अब का अइबे करत है। चाय तक नाय बनावे आवे। आग पानी बरतै नाय ने। बना चाहवा? अरे बापा रे बापा, वाह महारानी, कहाँ गोड़वा दे दे, तोहर गोड़वा धइले। इहे अबहीं तक धुआं सुलगाए के हम सोची चाय बन गए होए। अब तो इतना गुस्सा लागत, अब वहाँ अब चूल्हा कुल फोड़ी आई तोहार है। रिश्तेदार वहाँ बैठ गया, दू दू दाएं हम आए, चाह बन गए होए, ई सुलगाए के खाली धुआं एकदम पूरा घर भर दे। कब्बे से हमें के चला, चला बनावा, चला बनावा। नाही बनैबू ना। न बनाई। तो मतलब तोहार इहे हम धुआं देखी और इहे अबहीं तक, इससे अच्छा हम बजरिए से ले आई होई कुल समनिया तब। और तोहई सबके ना खूब अब खियाई, जौन चाहत बाजारे के सामान कह देबू, हाँ, चाउमीन लेता हुआ, खाली खाए खाए सूत जा आराम से। खाना पानी कैसे बने? हमें ना चाहत। तब के के चाहत है? हाँ, हमें ना चाहत, नहीं चाहत। तो नहीं चाहत है। और तू ना कहत तू? हम ना चाहत। वाह महारानी, तोहार सबके, तू तो आज हम इज्जतिये हमार ले लेबू। अब चली देखी भैया घरे कुछ व्यवस्था देखी, तोहार सबके तबहीं अगिये नाई बरा, बैठी हो खाली धुआं सुलगाए सुलगाए। तोहार वैसे चलिए बा। का हमार चलिए, हमार? ऐसे इज्जत वाला होता तो गैस न भरवाता। गैस भरवा, अबही काल ही खत्म भा ना, तो आज जाई भरवाई दे। हाँ? तो ना लौकत पानी बरसत है। पानी बरसत है तो एक दो दिन चूल्हा नाई बन सकत? नहीं, लकड़ी इन्हन ना हो, कहाँ से बरे? लकड़ी इन्हन ना हो गई। लकड़ी इन्हन जब इंतजाम करके धराए तब रहे कि वैसे रहे? तो का करे, विदा हाथ गा दू दू जने। दू दू जने हैं तो कमाओ पर जाए के होत है, तोरी की नहीं, यही खाली ना बैठ के मोबाइल और सीरियल देखे के होत है। हाँ, तो तोके जाए के रहत है, ना जाए के रहत है। मतलब ई करी, एकर दाजा तैले भी, हाँ? बहुत हमार दाजा लेते हैं। तू ना रात बजे ही सो जी। सोई जइहैं, तो आज हई घर में, अब हाँ बतावत है, अगर रिश्तेदारन के बेइज्जती भा ना, तब हम बहाइन नहीं अघवाई बढ़िया से। सही है, तू बेइज्जती लायक बढ़बे की है। अब ढेर बोला जिन, मूड जिन खराब करा। 10 दाएं आए, हम तो कहे चाय बन गए होए, बन गए होए, यहाँ बैठी हैं कुर्सी लगाए के। लगाए हा कुर्सी। अब बोला जिन, सीरियल देखा से मौका ही ना मिले, तो इन्हें लकड़ी कहाँ से तोहार धराए? जल्दी से बनावा फट से एकदम। चला इधर दो मोबाइल। दा, हमार मोबाइल दा, बनावा चाय। हम जाते हटा, हम चाय नहीं बनाई। जाती बनावा चाय हम। जा, तू जाता, तो महू जात है, बाहर हो जाए। म्यूजिक।